अरे दादा, ई रे दादा, हमरे बप्पा के फोन हुआ है, अपने बप्पा से बताइ देबे कि बप्पा हो, बप्पा हो, उहे बड़के भइया लइके आए रहा हियाँ, अब हमें परदेस में लाइके खेती पाती कामे में लगाए दीनी। एसे बढ़िया तो हम गउँवे में रहत रहनी, परदेस हुआ है, हियाँ मारिन हमें खेती पीती में लगाए घूमत हैं। हेलो, बप्पा पाए लागी। अरे दादा, ई रे दादा। का भा? ई पूछो बप्पा कि का नाई भा? उनका जेका भेजो रहा अपने गउँवा के भइया के सथवा में, प्रिंस के। अरे दादा, हियाँ लाइके बहुत उल्टा सीधा कामे में हमें लगाए दीनी है। अरे बप्पा, गउँवा कमाओ तो नीक, लेकिन हियाँ खेती पाती में लगाए दीन, गोबर पानी भाई, तो का करी भाई? आय? नाई बप्पा, अरे ना, नाई। कैसे प्रिंस से नी? का कहि देई? हाँ बप्पा, हम प्रिंस भइया से कहि देबे कि भइया हो, हम गाँव के हियाँ जाबे, अपने घरे हियाँ परदेस में हम खेती पाती ई सब ना कइ पेबे, गोरू बछे और गोबर बहाओ, सुबेरे न उठो, ई कुल ना करबे हम। हियाँ से नीक तो हमार गउँवे रहा। हम कहि देबे बप्पा, तू प्रिंस के लगे फोन कइ दिहो तो हम कहि देब कि प्रिंस भइया हमार हिसाब करवा दो, हम ना रहबे परदेस में। हाँ, ठीक है, ठीक है बप्पा, हम कहि देबे उनसे। कहाँ बतुआत हो? प्रिंस भइया, हमरे बप्पा के फोन आवा रहा। हाँ, हम सुनत रहे हैं। उहे कहत हैं कि घरे भाग आओ। घरे वरे ना जाए थे। हम हियाँ ना कमाबे, हियाँ से नीक तो हमार गउँवे रहा, हम हियाँ ना कमाबे। हम हियाँ काम ना कर पाइबे प्रिंस भइया, हाथ जोड़ी तोरे गोड़े गिरी, हमें जब लइके आयो रहा तैसे हमरे बप्पा के फोन आवत है, अब हमें घरे भेज देउ। हाँ। तो घरे का करबो जाए के हुआँ? का हो प्रिंस, का होत है? अरे यहाँ आए हैं रोवनी धुन सुनाए, घरे का ते हमार बप्पा फोन करे, हमें बुलावत है। का बप्पा फोन करते हैं? हाँ भइया संदीप, हमार बप्पा फोन करते हैं और बार बार कहते हैं कि घरे चलाओ। अब ये लइके आए यहाँ परदेस में बताए, हमें नहीं भेज देते कि जाई 4 दिन आए भवा है इनका। अब गउँवा रहनी तब कहे भइया हमें परदेस ले चलो, परदेस ले चलो, हम ये घर के काम ना कर पाए। ऐसे तो आदमी काके लेके आवत है? आए हैं तो यही मेरी ऐसा आदमी के हम लाए गए खेतिए का। हम यहाँ ना काम कर पाए, हमें हमरे घरा के बहुत याद आवत है। तो हियाँ जाके काम करबो? का करबो तब? नहीं, घर के नरीवा खपड़वा याद आवत है तुका? नहीं। तब का याद आवत है? घर के, नहीं, नहीं रे दादा। छपरवा याद आवत है? नहीं, छपरवा नहीं याद आवत है। हमें हमरे मलवा के बहुत याद आवत है भइया। दादा, हमार मलवा दिनों रात हमें फोन करत है और कहत है कि बाबू चला आओ, जल्दी बाबू चला आओ। यही बात रहा, यही बात इनका है। तू अपने बप्पा से कहि दो कि बप्पा हमार मलवा हमें याद करे, हम आई थे घरे। अभी बदनाम ना करो हमरे सब। ना, हमार बप्पो कहते हैं भइया कि चला आओ, हमें भेज दियो बाबू। तभी का कहतो कि हमें लोग यहाँ काम ज्यादा दीथे, काम ई दिहन, ऊ दिहन, हियाँ यही करावत है, ऊ करावत है। भइया, हमार हियाँ तनको मन नाहीं लागत है। अब हम सुबेरे उठ के गोबर बहाई, खेत है, भैंस गाय है, कुल करे खातिर, ऐसे बढ़िया तो हम गउँवे में अपने कइ लेबे। भइया से बताइ दो कि हमार हियाँ मना नाहीं लागत है, ई ना कहो कि हमें काम ज्यादा मिला है कि मैं वो, ठीक है? हमार हियाँ मन नाहीं लागत है, हमरे मलवा के बहुत याद आवत है। हाँ, तू जाओ, एकदम मेहरारू घतरुआ है, देखत हो। हम हुआँ पहुँच गए, हचकाइब दिनों रात, यहाँ घूमे नहीं मिलता है रे दादा। यही सब यहाँ नहीं मिलत है। अरे दादा। तो आपन काल हिसाब ले ले और चला जाए। हाँ, हमारी हिसाब दवाई दियो। अरे दादा। हाँ। बड़ा बहुत, बहुत रोना है यार ये। और आए ना दोबारा भी, बताए नहीं कोई काम। हम का करब, यहाँ परदेस आई बा। परदेस आवे लायक हऊ ना। अब ना आइब, ना आइब। हाँ, ना आइब। वहाँ गाँव में यहाँ रात रहन, यार वार घूमत रहन, टहरत रहन, आधी आधी रात तक मोबाइल पर बतुआत रहन। अब हमार पुरनकी मलवा बहुत याद करके हमें बुलावत है, हम यहाँ ना रहब। लागत है कि अब हमें गाँव जाए के मिल जाई। अपने मलोक लगा फोन कर दी। हेलो, हाँ डार्लिंग। अरे रोए धोए के यार, सेठ से नहीं कहीं हिसाब ले लियो, काल तू जाओ गाँव। के? संदीप रहे, प्रिंस रहे। नाहीं, हम कहन कि हम जाबे हो, कहिन कि तू हियाँ आए को करे है, बहुत परेशान कर दो। हम कहन कुछ नहीं, हमार हिसाब दे दो, हम काम किहान, और हमार हुआँ डार्लिंगिया हमें याद करत ही पुरनकी मलवा। बस तुरंते कहिन कि ले लो हिसाब, जाओ। हाँ, बैठी तो हम काल पकड़े ली थे गाड़ी शामो शाम तक, संझा तक। हाँ, अब एक काम किहो, तैयार रहो पूरा, ठीक है? हाँ, ठीक है, हम काल पकड़ लेब गाड़ी, रुकब ना हियाँ हम।